अरे बड़की जिज्जी, अरे हे देखो, मारे महुआ के बिछावा है। आज कुल बड़ी महुआ चुआ है। अब लाव हाली हाली बीन लिया जाए, नहीं तो कोई आई तो बीन ली, हमरे सबे पइबो न करबे। लाव हाली हाली आज बीन लिया जाए। आज हमरे सब सौकेरे आए गए, पाई गवा गे, बहुत महुआ चुई गवा आज। हाँ रे ललकी सही, आज न बयार रतिया क चलत रहा, यही सनी केतना महुआ चुआ है, धइके बिछौना दीन है। लाव हाली हाली बीन लिया जाए। हाली हाली बीन ले ललकी, बड़ी महुआ चुआ है, हाली हाली बीन ले। अरे बड़की जिज्जी, हम भुलाए गएन, टोकरिया ही नाई लायन, अब केम्हा हम धरी बीन के? अरे बीन के गोलियाए लियो, तो अब जाओ टोकरिया ले आयो, ने बोरा वोरा ले आयो। अब गोलियाए रहबो तो कोई ना लिहै, ओस का परा रहे तो सभे बीन लेहैं महुआ। हाँ बड़की जिज्जी सही कहत हो, हाली हाली बीन ले तब जाई घर से ले आई। बहिनी जानते ही महुआ केतना महंगा बिकात है, और जानत नाई ही, ई जौन हमरे गउँवा के बगलिया ठेका वाले हैं, अरे कुल हमसे कहिन ही दरियो ठेका वाले कहिन ही कि जेतना महुआ पायो बीन लायो सब हमें दे दिहो, अब हम बहुत महंगा खरीदब। तो बहिनी हर साले 50,000 के महुआ हमें कुल खरीदत हैं, तो सोचन है केसो 60-70 हजार के बिकाई जात तो नीक रहा महुआ। अरे बड़की जीजी, कुल बेचिन डरबो कि कुछ खाबो आबो? अरे महुआ के ठोकावा बड़ा नीक लागत है। अरे खाए पिए काहे नाई जावा जाई, थोड़े थोड़े खावा पिया जाई और थोड़े बेच लिया जाई तो कुछ पैसा होइ जाई। अरे कुछ पैसा होइ जात तो एक ठो भैंस ले आवतेन। जनते ही महुआ तो खाली सीजन सीजन पर रहत, भैंसिया रहत तो अपन दूध दही रहत बेचित, घिउ माठा बेचित, खाई पीत तनी देह से बन जात। हाँ, नहीं तो का करी, जब से भैंस बेचिन, जब से काली चाय पियत पियत जिउ कचाए। तही पाए भैंस ले सोचित हन, तही पाए मेहनत करित हन कि महुआ 60-70 हजार के बेच लियाई, और कुछ अपने लग से लगाए के बढ़िया से कम से कम 1 लाख के भैंस लेके आइबे, नीक भैंस। अरे बड़की जिज्जी, तू भैंस लाओ, हम तो भैंस वैस नाई लेबे, हम तो गटई के हार बनवेबे बेच के महुआ। बहिनी जानते ही महुआ बड़े ताकती होत है। महुआ सुबेरे उठ के खाए के पानी पी लिया करो तो तनी सेहत में फुर्ती हो जात है, बहुत नीक सेहत हो जात है। मोटा उटाई जाव ही पाए। हम महुआ वो हमरे नैहरे बहुत खावा पिया जात है। सही बड़की जिज्जी, तब्बे तू मोटानी। हम सब कही काहे बड़की जिज्जी इतना मोटानी, महुआ खाए खाए जिज्जी, हम तो जनते ही नाई रहन। अरे नाही हो ललका, महुए खाए खाए नाय मोटानन है। अरे हमरे नैहरे भैंस लागत रही तो घिउ माठा हम बहुत खात रहन। ई पाए हम देखा तू गाजर का निखरी हन मोटकन, तोरे सरस चिकंडी ऐसा सी हम बहुत माठा घिउ खाए हन। ई पाए मोटान हन। अब महुओ खात रहन, महुआ खा लो तो आलस नाय लागत है देही मइहाँ, फुर्ती रहत है, चाहे जौन काम धंधा करा करो हाली हाली। थका नाई लागत है। अब मुनक्का का जानो खाए लो तगतियो तो होत है। अब जानत ही गोहूँ कटिया आइ गवा है, गोहूँ कटे जाओ, चार ठो महुआ खाए के पानी पी लियो, तो तनी जीव ठंड ठंड रहत है। अच्छा बड़की जिज्जी, अब हाली हाली बीन लियो, तब घरे चलो तो बतवावा जाई, नहीं कहूँ कोई आई जाई तो बड़ी परेशानी होई, हमरे से पकड़ जावा जाई। महुआ चुअई मोरे बगिया बीनने चलो, महुआ चुअई मोरे बगिया बीनने चलो। सासु मोरे बीनई ससुर बिनु आवै, सासु मोरे बीनई ससुर बिनु आवै। ननदी उठावै टोकरिया बीनने चलो, ननदी उठावै टोकरिया बीनने चलो। महुआ गिरई मोरे बगिया बीनने। आज जौ कहूँ हमरे बगिया में एक्कौ जनी मिल गई महुआ बीनत, तो जेका एतना मारब लथियर लथियर कि का बताई। बताओ, हमरे घरे एक्कौ महुआ नाई जात है, सब बीन लइ जात ही। यही भतरा काटिन के रे, के जानी कब कुदरतिया मा आवत ही, बीन लइ जात ही कि हम जानी ना पाइत हन। बताओ, हम पुरनिया मनई होई के हम नाई बीन पाइत हन राती के रे, तब सुबेरे बीनत हन, तब रतिये में कुल बीन लइ जइहें भतरा काटिन। के जाने कहाँ के मेहरारू मर्द पर का हमरे के महुआ के बगिया में। अरे हिया देखो दादा, अरे हे मोटकी ललकी भतरा काटी नहीं का, कुल महुआ तुअरन कुल बीनती होई रे हमार बाऊ। रुक जाओ, रुक जाओ भतार काटो। अरे ललकी, भाग हाली, बुढ़िया आई के पिछवाए। अरे भाग रे, भाग हाली। अरे बड़की जिज्जी, अरे रुकी रहा, हमहू चली थान। अरे रुक जाओ दादा, कुल महुआ बीन के कुरियाए दिहन। अब हम कैसे लेके जाई बड़की जिज्जी, आई के बुढ़िया दादा। अरे भाग महुआ छोड़ के, जू जहान रही तो फिर महुआ मिली, बुढ़िया पकड़ पाई तो बहुत मारी, भाग चला हाली हाली। रुक जाओ भतार काटो नहीं के, रुक जाओ, भागो ना, रुक जाओ, रुक जाओ, तुम्हें सबका आज हम दोहर के दी कस के। यही भतारा काटिन परकी ही हमरे महुआ खेतन, सब महुआ हमार बीन ले जात ही। भैया बाबू, हमार वीडियो अच्छा लागो तो लाइक सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलो, और कमेंट करे तो बिल्कुल ना भूलो, ज्यादा से ज्यादा शेयर कियो। भैया बाबू, हमें बचाओ, बुढ़िया हमें खेदे ही।